काव कही रामदे, एतना हमार देह जरत है, एतना हमरे गुस्सा लागत है ना कि काव बताई। ई मछरी कुछरी मुर्गी मुर्गा से तो हमार जीव कचाई गए। रोज इन्हें मछरी गोस, रोज मछरी गोस चाही। या तो रामदे मनई नाई, पूरा पराछित होई गए है, पराछित। ऐसे इनका दादा माई रहे तो उन्हों सब भूजे रहे, रोज भूजे रहे। कहूँ कुछ चाही, कहूँ कुछ, रोज चटक मटक चाही इनके माई के खाए कहिया। और माई वाली आदतिया नहु पाए है, रोज इन्हें चटक मटक चाही। कहियो ऐसा नाई है कि मने कुछ भरता वरता खाए लिया, नाई और कुछ खाए लिए। हाँ, कचवाई देता लइका यहाँ 12 बजे, कहियो 10 बजे राती, तो कहियो 9 बजे राती, तो कहियो दोपहरिया। अबे का चली छौंकी भूजी बनाई, पेलाई, इन्हें लिलाई। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। काव कहे भवानी परे सुलगा फूटे आग लागे इनके सबके तो और नाक महिया नाकड़ा खोसा है, दौरी चली आवत ही है, नहीं तो मछरी बनत नाई देखी कि इनके नाकी तर पहुँच गए। ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, है नहीं तो इन्हों सबके रामदे जीव नाई उबियात, आज पहुँच जात ही। अरे ये अंदरवा बाटी दखिना बहिनी, यही खाना वाना बनाई था, का करी आओ। अरे बड़की जिज्जी, अरे दादा, अरे जिज्जी, ई एतना मछरी कहाँ पायु हमारे जिज्जी, एतना नीक नीक, अरे दादा, एतना मोट मोटी कहाँ पायु जिज्जी? अरे बहिनी, तहार बड़े जने, बड़े जने तहार ऐसे भूजे तपे है कि काव बताई। पोखरा पर मछरी मारी जात रहा, देखाई कहाँ मनई आए रहे दादा ही, खड़त बाटे पनिया में कूदा रहे। हाँ, तब वो गए वहीं तब पाए है, वहीं लेके आए है। और गिरई फिरई मछरी हमार रामदे तनिको नीक नाय लागत, गिजर गिजर हुआ हमार बहिनी। लेकिन तहार बड़े जने जौन बाटे जना नस पीट न होई जमाई लेके चली जाए, वही गए लेके आए, नहीं बनाए बनाए लिलावे खवन ही कहिया, वहीं एक डरी है हुरी है। अरे जिज्जी, तो तू ना बनाओ तो ला हम ही ले जाई, बनाई दे, बड़े जने बोलाई देब, खाई ले हैं। अरे बहिनी, कैसे ना बनाईब, कैसे ना बनाईब, दूसरे के बनावल का के धियावा बनाई जाई, जानियो, दूसरे के बनाई दी तो के नाई ली ली जाई। कहा थे कि यही लागे काम में बनाओ खवाओ, हम क्या राय तो बाल्टी में डाल दियो, अब हम बनाई तो बाटे। कहा थे नाई यही लागे बनाओ तो यही लागे बनाओ। अब बहिनी इतना ठंडी हुअत बाटे, रामदे पानी छुए के जीव नाई कहा थे, जानियो। अब पतोहा रानी गई है नैहरे, खचेरिए गई है, तब से भाई खचेरी खाए के नाई आई हुए। उनके तनिको सफर त नाई कि मने चली देखी, हमार बुढ़िया अकेले वही मरत है, जियत है, काव करे, काव नाई करे। अब तो बहिनी इतना भारी दिया होई गए कि अब रामदे उठे बैठे हम तरसी थे जानियो। अब उन्हें चली 15 दिन ताजे ताजे छौंक बूझ के खवाई। अरे जिज्जी, बड़े जने तो अबही हम देखो मुर्गी बनाए रहन, दिनवा तो खाए रहे। आओ, कहा थी कि दूसरे घर के नाई खाते। अरे, तो और फाट परी का कहे हैं, नहीं कहे। का भा जिज्जी, का वहरिया के हो जिज्जी, कैसे बतवाती है वो? अरे, अभी तोहार तैयार नाई भय, ये बैठी बकवास करती हो। मने बिछाई के सोवत रहन कि नाई तैयार भय? तोरी नाई एक के काम रहत है, और काम नाई रहत का? मने चौवा चांगर, भैंस, गोरू, घर दुआर, मोहारा चन्नी, आओ खेती बारी, आलू, लहसुन, प्याज, कुल लहसुन भौरे उ करे का? तू करे हो है? के करी? हम ही तो करे ना है। बस खाली बैठे बैठे खाए चाही, तू का नीके नीक छौका भूजा, चटक मटक। तू बिल्कुल जीव कच्चा कई दिहे, जीव कच्चा कई दिहे। जब से पतोह गए, सुख से मुँह में दाना नाई जात है। कुछ बनावे के रही तो उतना तू टाइम कई देबू, खाए के मने ना रह जाए। एक बात तो तुहू जान लियो, तुहू कौनो हम्मे सुख के नींद नाय सवाए हो। लायो तितली छाहे बैठाए दियो हम्मे, जान्यो। अब कचाई तुहू से हमहू बहुत गए बाटी, एक बात तुहू जान लियो। लाहे के मुनरी एक ठो तहारो नाई जानी थे। काव करी नौकरानी ने तहार हम काम करी केवल। वह बनाई खवाई, चौका बर्तन करी, घर दुआर देखी, तहार कपड़ा लत्ता धोई, जान्यो। और तू हमें काव दे दिहे बाट्यो। जेकरे लिए जौने माई दीदी के लिए केहा है, तौने माई दीदी के देहा हो, हमें तो कुछ नाय देहा हो। अरे तो बहुत होई गया, अब्बे कुल उठा के बहाए भाई दे, बस जाबू सो जाए। तनिका भर बोलो तो, तू एक बात बोली है, 10 बात बोलत ही, दिमाग खराब है तोहार। अरे हे बड़े जने, हे जाओ बड़े जने, चली हम फटाक से बनाई थे, जाओ, जाओ ऐसे जाओ, अब 10 मिनट में हम बनाई दी थे, आओ खाओ, जाओ, जाओ, झगड़ा लड़ाई ना करो, जाओ। नहीं, नहीं, दखिनहा तू नहीं जानती हो, इनके हिम्मत कैसे हुई जाते बोले कहिए, इनके हिम्मत ही मेरे बोले हमें, हैं? नहीं, नहीं, हमार हिम्मत नहीं, तब कौने माई बहिनी की हिम्मत है? हमार हिम्मत नहीं, तब क्या करी हिम्मत है? ऐसा में जौन पाओ तौन कहा था, तू सब जैसे पाओ तो तैसे कहवावत हो। बस, निकाल लियो ब्रह्मास्त्र आपन। बस इहे तोहारी है, या तो चढ़ी रहबू, बोल दियो, तो फिर जुड़ते जुड़ते आपन अस्त्र इस्तेमाल करबू खट से। ई जौन टसुआ बहावत हो ना, ई बहुत देखे हम तोहार। नहीं, हम तोहार क्यों कुछ हुआ नहीं करी, इतना कह कह के हम के तुम नहीं, हम तोहार कुछ नहीं हुई। नहीं, नहीं, हुए के मतलब मुड़े बैठबू, हैं? मुड़े बैठबू तो बहुत, हम जितने बोली थे उतने मुड़े चढ़ी जाते हो तुम। अब बनाओ चाहे ना बनाओ, बनवारी चले। हे झिनकू बप्पा हे, जाओ ना बनाई था खाई लियो वही लागे। गलती होई गई बाबू, बहुत बड़ी गलती होई गई हमसे। जिज्जी, का कहे राम दे, मर्दन के गुस्सवाई दियो तब ही लगे उन्हें खाना दियो, यस खाना दिए कवन फायदा जिज्जी? जल्दी जल्दी बनाओ, नाहीं तो हटो, लाओ हम बनाई, और जल्दी से जाओ, परसो परसो बड़े जने खाई लिए। हाँ, ये में नाहीं करे चाही जिज्जी, ओ मेहरारू का आखिर काम कवन हुए? हे दखिनहा बहिनी, बहुत बड़ी गलती होइ गई बहिनी। तनी हमरे झिनकू बप्पा का मनाई लेती, खाई लेते खनवा, नाई खइहैं तब हमार जियरा राम दे बहुत बेचैन रही। कह दो खाई लिया बहिनी। अच्छा ठीक है जिज्जी, हम मछरिया काटी तो फटाक से तू डाढ़ा दे के छौंको मसलवा, छौंको और लाओ फटाक से भात बनाई, रोटी बनाई, बोलाइयो ने खाए।